यार, हमार नेटा नाहीं चलत है, ये देखी थे का है, पैसवा तो लइ लेते ने लोग। अरे उठौता भाई, पैसा लइ ले जाबे, 28 दिन के महीना बनाई देबे, कुल फरवरी बनाई देत है, कहा जाबे 4 रोज रह जाए, रिचार्ज करा, रिचार्ज करावे, हमार पैसा ऐसे चढ़ जाबे। उठौते भाई, नाहीं। जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं, वह उत्तर नहीं दे रही है। अरे उत्तर ना देते हैं तो दक्षिण देवाई दे। दिमाग चाटत है नहीं, रिचार्ज करावे के कराए ले जाही, उत्तर नहीं दे रहा है। फिर से लगावत है, हमें दक्षिण देना पूरा भरता ही दे हमें। हेलो। हाँ, नमस्कार, बताइए, आपका मैं कैसे मदद कर सकता हूँ? हाँ, तो हम ई कहत है, हम रिचार्ज कराए दिया, हमार चलत नाही ने मोबाइलिया, तो का होए, कैसे होए? हम सिम पोर्ट करात का अपन कपड़वा पोर्ट कराए दे शरीरिया? नहीं, नहीं, आप सिम पोर्ट कराए हैं, आप इसी कंपनी में पोर्ट कराए हैं ना, एयरटेल में? हाँ, एयरटेल में कराए है, ती काहे भा भी भू भी भू भा, ऐसे आवाजिया कभो कभो आवत है, वीडियो ना चलत है, रुक जात है, नाचे लगत है, हमार दिमकवा नाचत है, पैसवा तो हमार फालतू के मेहनत के लइ ले हैं, चार गन पैसवा। नहीं, नहीं सर, हम आपका, मतलब, आपकी परेशानी को समझ रहे हैं। आप बताइए कि कैसा दिक्कत आ रहा है आपको? कौनो वीडियो ना चलत नाही, नेटवा हमार नाही चलत, का करी बतावे? आप पहले देखिए कितना नेटवर्क आ रहा है। ई सब हम पढ़े लिखे होइत तो तोहरे लगे फोन लगाई, तो आऊँ लगत पगलई है। तब और अच्छा बतावा, जैसे नेटवा हमार चले चाहे गवा भाड़ में, हमार ई बा खिचड़ी के समय आए बे जाने, और हमार मेहररुआ बीमार रही है, कल ठंडी बहुत लग रहा है, सुई फुई लगा, और इतना हालत गंभीर, ओकर नटई सुखान जात रही है, हमका भाई ऐसा लगत खिचड़ियो न आए। तो ई बतावा, जैसे अगर खिचड़िया हमरे ससुररिया से आए कि ना आए, ना आवे तो रिचार्जवा ना कराई, और खिचड़िया लड़ुआ उड़ुआ बनवा ले चीनी गुड़ खरीद के। नहीं, नहीं सर, आप बात कीजिए, आप फोन लगाए हैं, आप लड़ुआ उड़ुआ ये सब क्या बात कर रहे हैं? अरे तो हम पागल ना है, कस्टमर केयर हम लगाए जानत है, है हम ससुरारी ना लगाए, मगर जैसे कि कस्टमर केयर वाले पूरे भारत के जितना था बस सब जानत रहते हैं कहाँ का बा है, कहाँ का नाहीं ने, तो हम का तू जानत होबा ससुररिया से अगर ना लड़ुआ ढूंढी खिचड़ी आवे तो हम रिचार्जवा हमार वापस कर देता पैसवा, और हम अपन खिचड़ी घर में मना ले, लड़ुआ उड़ुआ ढूंढी उढ़ी बनवा ले। सर, जो आपने रिचार्ज करवाया है वो पैसा वापस नहीं होता। आपका नेट नहीं चल रहा है तो नेट से बात कीजिए, मतलब नेट से संबंधित बात कीजिए, हम उस प्रॉब्लम को सॉल्व करेंगे ना। नाहीं तो ऐसा करा जाना, हमरे बड़ी लालच लागत है, तोहरे घरे लड़ुआ उड़ुआ बना, तो कहाँ घरा है, वो आई घर में खियावा हमें। नहीं बन रहा है, और जो कि लड़ुआ क्या होता है, अब तो बिहार के आदमी लोग जान सकते हैं ना। अच्छा, ज्यादा ज्यादा भाई बचा दिन, तोहरे यहाँ लड़ुआ ना का श्रीलंका का खिचड़ी तो यहाँ ना मनाई जाता है? हाँ, हाँ, जो 14 तारीख को मनाया जाता है, लेकिन हमारे यहाँ मार्केट से खरीद लेते हैं उसको, और जो कि आप जेब से बात कीजिए ना। चला ठीक बा, जानत है तू लड़ुआ ना भेजबा ना खियउबा, त हम कतौ मनता मान दे जाना, हमार मेहररुआ सही हो जाए तो के जाने ससुरारी से लड़ुआ आउबे करते जाना, यही सोचत है, का करी मनता मान दे। आप सिम से रिलेटेड बात कीजिए, आपका नेट नहीं पा रहा है तो हम आपको मतलब बात कराएंगे, आपसे सीनियर से बात करवा दें आपका हम। सीनियर फीनियर ना है, फोनवा यह मारी लगावा, ससुररिया फोनवा लगाए थे, नेटवर्क ना रहता है, तो वह हम सोचत है कि लड़ुआ ना हम पूछ पाते, तो ही पता करे लड़ुआ ना आए का। आपका ससुराल है, आप ससुराल वाले वो कर सकते हैं ना, आप पता कीजिए ना। हम तो सिर्फ यहाँ पे बैठे हैं, कस्टमर केयर में आप फोन लगाए, आप सिम से रिलेटेड बात कीजिए, आप एयरटेल कंपनी से बात कीजिए, तो हम उसका प्रॉब्लम बताएंगे ना आपको, कैसे सॉल्व होगा। अरे यार, हम सोचा पूरा भारत कहाँ जो। अच्छा, वो बतावा, जवन हमरे खेतवा तक सड़किया बनता है, खनवाई छोड़वाई दिए है, बड़ा चाला होता, वो सड़किया बने कि नाही कि सरकार बदल जाए, चुनाव आ जाता है, तब कैसे होए? हमार खेतवा कैसे जोताए, खाल उछल गया बा रस्तवा। अब देखिए, हमको ये नहीं पता है, पूरे देश का हम ठेका नहीं है। हम यहाँ पे कस्टमर केयर, मतलब वर्क के और जो कि एयरटेल कंपनी में काम करते हैं, हम इस सिम से रिलेटेड आपको बता सकते हैं, रोड और सड़क नहीं बता सकते। अच्छा सर, आप बड़ा बढ़िया बोल बतिया लेत हन, बड़ा बढ़िया कपड़ो पहने हुए। कौन कपड़ा पहने थे वह हमहू पहनी के जाने, हमार कपड़वा से नेटवा ना पावत हो सर। अरे, वो 239 रुपया 1.5 जीबी 28 दिना के मिलत है। सुना, पहिले ज्यादा भचभचा जिन, सीनियर से बात करा, उनसे पूछा, उनकर लड़ुआ बना बा कि ना है। हम लड़ुआ के मारी ससुरारी फोन लगावत है, नेटवर्क के बाहर का, दुनिया के बाहर बतावत, कन्नी का बक्कत है, हमें लड़ुआ चाहे, सीनियर का पूछे, नाहीं तोहरे और तो वो मैडम सैडम खिचड़ी खिचड़ी लड़ुआ हो जे करे, बतावा, उनका नंबर दा, हमें लड़ुआ चाहे, फोन ना लगा ससुरारी, बस। हम रखत हई। बात कर रहे हैं आप, कैसी बात कर रहे हैं आप? तमीज से बोलिए, आप मैडम का नंबर लेंगे हमारे? अरे, एक आध दाईं लगाए, मैडमो बतिया दिन के जाने, उपसे बनवे जानत हो लड़ुआ उड़ुआ, तुसे में ना बनाए पउबा ना, तुसे ना जानत हो लड़ुआ होए, तो हम रखत हई, ये हमार नंबर है। और जौन बा है लड़ुआ तोहरे सीनियर है, मैडम सैडम केहू के लड़ुआ बना होए, हमरे पे व्हाट्सएप कर देबा, हम खाइ लेबै। ना हमें फोन करके बता, कतौ आवे के होए, झोरा फोरा लेते आओ, हमें दऊ दिया भाई, एक आध दू दिना खाओ, तो आज सेमे आऊ, पोर्ट कराओ, आऊ प्रचार करब, ठीक बा, रखत हई, जय राम।